चलो बहिनी, बनाए लीन गए तिल का लड्डू, कुरमुरा का लड्डू, रामदाना का लड्डू। बिहान खाली उहै गंजिया उबाले के रही। चलो हमार बड़की जिज्जी अबकी बढ़िया भय कि एक दिन के पहिले बनाए लीन गए। तबकी तो वही दिना बनावा गए रहा, तीनों जनी लड़खड़ाई गवा गए रहा, चक्कर आई गया रहा, मूड़ पिराए लाग रहा हमार बड़की जिज्जी। उहै कुली सोच के अबकी एक दिन के पहिले बनाए लिहन कि जौने छुट्टी मिल जाए वही दिने न बनावे के परे, न परेशान हुआ जाए। अपने सबका बड़की जिज्जी चाहे के लत लागी गए बाय। चहिया वहिया जौने दिना नाई पिया जात, मुड़ा उड़वा पिराए लागत है, धई लिया जात है। और वही दिना चहिया वहिया नाई पिए के रहा, यही मारा और मुड़वा पकड़ लेहे रहा बड़की जिज्जी, हालत अपने सबके खराब होई गया रहा। ई तो बतिया तू सही कहत हिउ दखिनहा, चहिया वहिया नाई पिया जात त मुड़ा उड़वा धई लेत है, पिराए लागत है। लेकिन का करा जाए, जब अपने सबके पीसे पिसान बा, करे के बा, अपने सबका बिना केहे छुट्टी है नाई, चाहे आज करी चाहे बिहान करा जाए। बूढ़ा टूढ़ा तो अक्को तिरिन करिहैं नाई, वही खटिया बैठ कर टरे टरे लगइहैं, तो काहे ना अपने सब एक दिन के पहिले बनाए चोराई के छुट्टी ले लीन जाए। बड़की जिज्जी, जब लड्डिया उड्डिया होई गया बाय, बन गया बाय, काम खत्म होई गया बाय, तो एठू गणेश जी के गनवे गाय के चलो शुभ कइ दीन जाए। हाँ हाँ ललका, काहे नहीं, चलो मिलके गावा जात है। हाथ जोरी कहैं गौरा रानी सुनो ये महादेव हो, शिव जी माघ के लागल नहाने, चलहु देखि आइति हो। शिव जी माघ के लागल नहाने, चलहु देखि आइति हो। इतना बचनी सुने महादेव गौरा जी से पूछे लागे हो, गौरा कौने घाटे करबू असनान, कौने घाटे ध्यान करबू हो। गौरा कौने घाटे करबू असनान, कौने घाटे ध्यान करबू हो। कवन कवन चीज गौरा दान करबू, कवन फल मंगबऊ हो। कवन कवन चीज गौरा दान करबू, कवन फल मंगबऊ हो। गंगा घाटे हम असनान करबे, सरजू घाटे ध्यान करबे हो। शिव जी सोने के महलिया हम दान करबे, पुत्र फल पइबई हो। शिव जी सोने के महलिया हम दान करबे, पुत्र फल पइबई हो। चलेली जूड़ी बयरिया गौरा रानी सोई गई हो। शिव जी सपने के करतो विचार, सपन बड़ा सुंदर हो। शिव जी सपने के करतो विचार, सपन बड़ा सुंदर हो। ए हलवाई लोग के बिटिया, काउ करत हिउ तोरे सब जने? काहे बूढ़ा, तुहे देखात नाई है, अन्हराई गए हयू कि तोरे चश्मा के नंबरवा बढ़ी गए है? का रे घुघुटाही, तहार बाप महतारी सिखाए नाई रहे कि केहू कुछ पूछे तो अच्छे से जवाब दे दियो? खाली बिखिया बोले सिखाए रहे, घुघुटाहा भतार काटो। तू फिर चढ़ी गई हमरे बाप महतारी तक, तू फिर चढ़ी गई बूढ़ा टूढ़ा हमरे बाप महतारी तक। तू देखती नाई है हम काव करी थी? जब सीधे से जवाब पूछबू तो सीधे से तो जवाब देखब। हो देखात नाई है, अन्हराई गए है हम काव करी थी? हे दखिनहा, चुप होई जाओ, चुप होई जाओ, न लागते बुढ़िया के मुँहा से। देखत ही बड़की जीजी, हम तो चुपे हई। एने बूढ़ा टूढ़ा के देखो, जब देखो तभी हमरे बाप महतारी तक चढ़ जाती, हर तभी हमरे बाप महतारी पर चढ़त ही भतार काटो। बड़ा तुहे खराब लागत है, बड़ा खराब लागत है तुहे जौन तोहरे बाप महतारी तक हम चढ़ित है। और तू जौन हमें बिखिया हरदम बोला करत हू, ऊ नाई हमें खराब लागत? हे भगवान, हम बहुत परेशान होई गेन। ई हमार घर कब्बो नाई शांति हुए। जब देखो तब सब जनी झौ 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 कुट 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 लड़े लागत ही। यह घर से हम बहुत परेशान होई गेन भगवान, कब्बो नाई अब हमार घर ही शांति से रहे। हे सासू अम्मा, हम तुहे बताई थी कि हमरे सब जनी काव करी थी। तिल का लड्डू बानी थी, कुरमुरा का लड्डू बनाई थी। अरे ऊ काव, ओकर नउवा भुलाई गेन, केथू के लड्डू बानी थी। अरे ऊ रामदाना के लड्डू बानी थी। यह कुल बांध के धई देई थी, जौने बिहान छुट्टी पाई जाई। कहो मटका, एक दिन के पहलवे से बनाई के सब जनी धई दिए थे, तो तोहरे सबसे बचे एक्को, बचे एक्को? रातिन रात खाई के सब जनी खतम कर देबू, बिहान चढ़ावे बजावे का एक्को नाई बचे। अरे सासू अम्मा, तोहरे कमरवा में धरब तब ना खतम होई जाए, तब चट्ट होई जाए। हमरे सब जनी अपने अपने कमरवा में धरब, कुली बचा रहे, एक्को ना खतम होए। तू कहा का चाहत हू लोले लाल के बिटिया कि हमरे कोठरिया में धरबू तो रातिन राती हम खतम कई देब? यतनी दलिद्दरिन है हम, मोटका भैंसियो हथियो। तब बूढ़ा, तू हमरे सबका दलिद्दरिन समझत हू? अरे ऊ तो एक दिन के पहले बनाई लेई थी, वही दिना मूड़ उड़ पिराए लागत है, तो तोरे कहे के मतलब है कि कुल हमरे सब जनी खाई लेब, हमरे सब जनी इतनी दलिद्दरिन है? ये बड़की जीजी, ये बूढ़ा जैसे अपना है वैसे हमरो सबका समझत ही। ए घुघुटाहा। भतार काटो। हम तो दलिद्दरे घर से आई ही, दलिद्दरिन हइये हई, लेकिन तोहे सब जनी तो आई हो रजवारे घर से। उ तो हइये हई बूढ़ा, कौनो शक है का? हम्मे का है, चाहे आज बनाओ, चाहे बिहान बनाओ, चाहे परसों बनाओ, हमसे कौन मतलब है? उ का हुए गंजी? फिर बोली बूढ़ा, उ का हुए गंजी? जब देखत हो कि गंजी हुए, तब का पूछत हो गंजी हुए? यही मारे कुछ टेढ़ मेढ़ बोल दियो इन्हें, तो कहत ही तो हमें हरदम टेढ़े बोलत ही। हाँ बूढ़ा, गंजी हुए गंजी। ई कवन गंजी उठाए लायू मोटका भैंसियो? जैसे अपना मोटका भैंस से सहात ही ऐसी हयू, वैसे गंजिया उठाए लायू है। अरे सब पातर पातर सुंदर सुंदर नीक नीक गंजी बिछ बिछ लावत है, कटी पिटी उठाए लायू है, कटी पटी गंजिया पूजबू भैंसियो। तब तोहरे खान पातर पातर सुस्का सुस्का ले आई बूढ़ा गंजिया। जबनिया संभार के निकारा मोटका भैंसियो, नहीं बरते लुकिया छुआए देबई तोरे जिभिया पर। जबनिया हम संभार के निकारी बूढ़ा, कि जबनिया तू संभार के निकारो? तू ही तो कहत हो कि जैसे मोटका अपना भैंस से आयु, वैसे मोट मोट गंजिया लेके आए है, तो यही मेर बोले के चाही तुहैं। यह जबनिया, यह जबनिया बोलिया भसवा बड़की जिज्जी, अपने दुआरे क्यों मेहरारू नाई देखाए पड़ती? गांव भर के मेहरारू सब सबके घरे जात ही, लेकिन अपने घरे क्यों नाई देखाए पड़ती? अरे बूढ़ा का यह जबनिया रह जाए, तो अपने दुआरे पहिर कुकुलो बिलारी नाई अइहैं। हमें केहू जरूरतो नाई बे, केहू हमरे दुआरे प आवे। तो वह सब जनी नाई आवती तो तोरे सब जनी जाए जाए पहुँचत हू। हरदम जेही घरे देखो तेही घरे जाए जाए बैठ बैठ हमरे बुराई बतुआत हू। भैया बहनी लोग, हमें सबके तो रोज के इहे हुए, जब देखो तब हमार बुढ़िया हरदम टरे टरे लगाए रहत है। एकरे जबान से तो सोझ जबान कबो निकरबे नहीं करत। और अगर हमार वीडियो आप सबका पसंद आवे तो एका लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो। वीडियो देखे के लिए बहुत बहुत धन्यवाद। भैया बहनी लोग, लाइक करे का जरूर न भूला जाए, लाइक कर दीन जाए।